अगल बगल मा चर्चा होला, अच्छा लागेला। अगल बगल मा चर्चा होला, अच्छा लागेला। ए सासू देखि आई चरचा मा का का लागेला। अगल बगल मा चर्चा होला, अच्छा लागेला। ए सासू देखि आई चरचा मा का का लागेला। अगल बगल मा चर्चा होला, अच्छा लागेला। ए पुतहु देखि आईनी चरचा मा कुछ ना लागेला। ए पुतहु देखि आईनी चरचा मा कुछ ना लागेला। अरे जीजी, काहे नाई लागत? फूल लागे, बेले के पाती लागे, धतूर लागे, फल लागे, परसादी लागे। अरे बहिनी, यथा शक्ति तथा भक्ति। जवन आटे जुरे तोहरे, वही भगवान खुश रहत है। ई त बतिया सही कहू बड़की जीजी। अरे जीजी, अब की तू कैसे मनसाय गई शिव चर्चा करावे की ताई? आई ललका बहिनी, धर्म करम के काम करम कौनो बेजाही बा का? अरे नाही नाही जीजी, हम ई नाई कहत हई। त तुहिन तो कहत ही है कि केस मनसाय गए है। आई बहिनी, हमहू देखत हई, गौवा भरे में सबके घरे, इनके घरे, कबो उनके घरे शिव चर्चा हुअत ही रहत है। हम कहे लावा अब की अपने घरे कराई दी, तिनची हमरे घरे भाव भजन होई जाए, हमहू प्रसादी वरसादी खवाई दी, सबका दान पुण्य कई दी। वैसे जीजी बहुत सही काम किहू, कम से कम यही बहाना टोला भर का मेहरारू इकट्ठा तो होई है, नाई कहाँ केसे केका मिले के रोजी हुअत है। और का ललका बहिनी, वही के मारा तो हम करबै किहन है। अच्छा जीजी, तूरी लिया हाली हाली फुलवा, ना बतलाती रह जाबू, होए लागे देर। हाँ बहिनी, जल्दी जल्दी तूर के लइके चली फुलवा। घर वर लीप के तैयार है, झुरान होए, चली पल्ली वल्ली बिछाई और सर सामान जुहाई के व्यवस्था करी। ना अब टोला भर के मेहरारू बटुर जइहैं, तो हमरे तैयारी न भई रही। तूर लिया जीजी, दुई चार फूल और तूर लिया और हम तूरे है। अगल बगल में चर्चा होला, अच्छा लागेला। ए सासू देखि आई चरचा मा का का लागेला। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे मारी बहिनी, ई के गोहरावे लाग? अरे जिज्जी, दखिनाही हुए, दखिनाही। अरे ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे बड़की जिज्जी, जल्दी चला। अरे का भा दखिनहा बहिनी, का भा? कवन आफत आइ गे दादा? मार दउरतै चली आवत अहा। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ का करत अहा? अरे बहिनी, शिव चर्चा करवइया है, आज आए रहन फूल तूरे। अरे बड़की जिज्जी, हुआँ तोहरे घरे बड़की शिव चर्चा हुअत बिया। बड़की शिव चर्चा? हाँ बड़की जिज्जी, बड़की शिव चर्चा। अरे मोरी मैया रे, हम तो यही है बहिनी, तब हमरे घरे बड़की शिव चर्चा के करावे लाग? अरे बड़की जिज्जी, तोहार नंदिये। नंदिये? अरे जिज्जी, तू यही फुलवै तूरती रह जाबू, और तोहरे घर का जतना धन बाय, बुढ़िया कुल अपने बिटियन का बाँटि दियति ब्याय। अरे मोरी माई, ई का कहती है दखिनहा बहिनी? अरे बड़की जिज्जी, हम अपने काने सुन के आवत है, अपने काने, अपनी आँखी देख के आवत है। आहि रे मोरी मैया, ये तो हमार बुढ़िया पगलाइ गई बा। अरे हे जिज्जी, धान, गोहूँ, पिसान, आटा, सरसों, तेल, जेतना सामान बा, कुल लदाइ दियति बा बुढ़िया। आहि रे मोरी मैया, एतना मेहनत से सबेरहिन सबेरहिन उठ के आइ के यही ठंडी में धान काटेन। एतना एतना दूर खेत बा, लइ जाए लइ जाए ढोए ढोए फरुआरे में धरेन। आधी आधी रात के उठ के धान पीटेन, तब जाए के धान खतम भवा। ओ देखा, दराय कुटाय के धई दिहन, त बूढ़ा अपने बिटियन खिया लदाइ दियति हैं। अरे बड़की जिज्जी, जल्दी जा ना, बुढ़िया अब्बा एक्कौ न छोड़े, कुली दइ दे अपने बिटियवन का। अरे ऐसे कैसे दइ देइहैं बहिनी? जात हई बताई थी उनका टुढ़ंचा के। बतावा बहिनी, मारी मारी कई के धरेन हम, अब बिटियन का दिए तय बुढ़ंचा मालिकिन होई गई। अरे ए ललका बहिनी, फुलवा जवन तूरे होई लइके आई ता, चली पहिले अपने बूढ़ा के सोझ करी, चर्चा वर्चा होए बाद में। चंपा काली बौराइ गए हैं। चंपा काली के हुए जिज्जी? अरे मनई हमरे बूढ़ा टूढ़ा है और के। हाँ? अच्छा हटा बगल हुआ दखिनहा बहिनी, हम जाई ता। अरे हे ललका जिज्जी, रहै दिया फूल उल तूरी बाद में। अब चली देखि आई ता बड़की जिज्जी खिया रमझल्ला हुअत बा। केस बात यार दखिनाही? अब ते भरमा जिज्जी के भड़काई देहे। अरे ललका जिज्जी, हम का करे भड़काई देब केहू? जिज्जी के दुइनो नंदिया डीसीएम लइके आए हैं और धनवा गोहुआ कुली लदाए लइ जाती हैं। आहि रे मोरी मैया। अरे चलो दखिनाही, तब तो चली अपने सब चली देखा जाए जल्दी। हाँ चला ललका जिज्जी, चला चला। लिया बहिनी, जिज्जी चर्चा करावे जाती रही, तवन बड़की चर्चा होए लागी। यही से कहा जात है बहिनी कि कब कवन मुसीबत फाटी पड़े, कुछ कहा नाहीं जाए सकत। हो देखा, चली गई दखिनाही, जाई बहिनी हमहू। अरे मोरी बहिनी, टरक लइके आए हैं सामान ढुआवे की ताईं। देखियो बड़की जीजी, देखियो। कहेन नाहीं तोहार बुढ़िया कुल सामानवा दइ दियति बिया ढुआई ढुआई। अच्छा हे माई, अब सामानवा कुल लदि गवा, अब हम चलत हई। अरे दीदी रुकी रहो, वही फ्रिजिया कहाँ लादे हई? अरे तो मुड़वा धइ के का करे खड़ी हई पगलाओ, धइ नाहीं देतू वही टरकिया पे। यही के मारे त इतनी बड़ी के टरक लइके आए है। आही रे मोरी मैया रे मैया, जतना मंसूरिया चौरा दराए रहन, कुली चौरा दई दिहिस बुढ़िया। का जानी एक्को बोरिया हमरी ताई छोड़े बाय कि ना। अरे जीजी देखत है, अरहरिया के दलिया वलिया कुली लदाए दिहे हैं बूढ़। अरे मोरी मैया, अहो, ऊ का बा जीजी, सरसैया के तेलवा दिहे हैं का पेराय पेराय? हाँ ललका जीजी, पाँच छह बोतल तो देखात बाय, 5-5 लीटर वाला। अरे मोरी बहिनी, बुढ़िया हमार कुल धना लुटाए दियति बिया का? कहो बड़की जीजी, तोहरे नंदिया के कुछ बाय नाय का? कुल यही से ढोए ढोए लइके जाती हैं। अरे नाही ललका बहिनी, बिटिया का बियाह परा बा, बियाह करती हैं बिटिया का, वकरे मारा लइ जाती हैं कुल चीजिया। तो अब वैसे हमारे हइये है जी। का पराई जाए? का तोहरे भरोसा बियाहवा ठाने रही का? अरे बहिनी, 6 महीना पहिले से एडवांस में कहि देहे हैं बूढ़ा से कि माई धान, गेहूं, चाउर कुल यहीं से लइके जाब। अरे त कटिया पिटिया भदरन रही त अउबो त नाई कीन ही कि लावा जाए कटाई नहीं आई, ना पिटाई नहीं आई। हाँ, वका ताई ना बहिनी, केहू करे ताई ना है केहू, खाली ढुआ के लइके जाए ताई है। हमार बूढ़ा ऐसे करे, हम भदरा उतारे ली। अरे का करी बहिनी, जानती नहीं है हमरे बुढ़िया का आगे हमार चलत ही नाय। बहुत कुकुरी है हमार बूढ़ा। अच्छा अम्मा, अब हम चलत हई। अच्छा रुक तू ना बहिनी, अपने भौजी औजी से मिल लिया, अब्बे आवत ही हुए, तब जा। अरे अम्मा, भौजी से का मिली, भौजी से ना मिलत तब ठीक बा। वैसे मुँह फूल जाए अब्बे वनकइ देखी के, इतना सामान हमका दइ देहे हयू। अरे नाही नाही, काहे का मुँह फूली जाए, वो तो 6 महीना पहिले से तू कहि देहे रहिउ। अरे माई, केतना कहि देहे रहन, मुला अब्बे देखियो, ऐसे भले बा माई, हम ना आवे वाई तबे चली जाई, तबे ठीक बा। अरे घर दुआर हम, घर का मालकिन हम, वनका मोटका का हमका डर पारी बा? तू डरात काहे हयू बहिनी? अरे मोरी बहिनी, बूढ़ा का देखा, देखा तो हयू बहिनी, करक ताई नाई जाती बूढ़ा, अब मालिकाई देखावक ताई देखा केतना तेजी है। हाँ जीजी, अरे बहिनी, वही धनवा में खाद डावक ताई पैसा नाई रहा। हम कहेन हे अम्मा, तोहार पेंशनिया आए बा 2000, उहे निकाल के दइ दिया तू, खदिया छोड़ाए दी धनवा में, फिर बदिया में जब धनवा ना बिकाए तो तुहई दइ दियब। मुला जाऊ कहाँ ये बुढ़ंचा देहे हुए। अरे बड़की जीजी, त काव करा थी बूढ़ा कुल पेंशनिया के पैसा? काव करिहे काव? ओनही बिटियवन का त दिया थीन कुली। कबो हमरे सबका एक्को चवन्नी देहे हैं? ओ ही रे मरी मई। राम ध बड़की जीजी, तू ही जैसी यहाँ कि जवन तू अपने बूढ़ा के तना बर्दाश्त करा थी। हम ऐसा हुआ त ना, त खदियर दीत बूढ़ा का ओनही के बिटियन के घरे। जाती वही। बतावा बहिनी, हमार बूढ़ा एक्को दाई हमसे पूछबो नाई किही कि हाँ, इतना इतना सामान भेजे के बाटे, दई दी कि ना दई दी, काव काव दी, काव काव ना दी, काव कैसे, कुछ नाय बहिनी, कुछ नाय पूछ। हम तो सबेरे से भिरान है अपने व्यवस्था में, कहे ना चर्चा कराई दी, घर दुआर लीपे पोते लागे, साफ सफाई में अपन बिजी है, आ ये बूढ़ा दूसरे शुरू कई देहे हैं। ए बहिनी, तू टेंशन ना ली, जतना लई जाती है उतना लइके जा, और जवन घटे बढ़े तवन फवन कई के बताई, हम यही से गाड़ी बुक करवाई के पहुँचवाई दियब। हाँ, हमरे नतिनी का बियाह बढ़िया धूमधाम से हुए का चाही। अरे नहीं माई, इतने में तो हो ही जाए, और जवन घटे बढ़े तवन देखा जाए, फिर देखा ना जाए बहिनी, तुरंते हमरे लगे टुक्क से फवन लगायु। हाँ, त खरे माई तई ना आउबी अपने नतिनिया के बियाहवा में? अरे बहिनी, हमका हुआ तोहरे घर आउब जरूरी बाय, न पानी पिए का न दाना करे का। अरे अम्मा, 1 घंटा के ताई चली आउती कन्यादानवा करे का त बढ़िया रहा। चला ठीक बा, कहि दियब लड़िकवन से लइके चलिहे रतिया में 1 घंटा के ताई कन्यादान कइके चली आउब। हाँ माई, चली आउब, हमारो शौकिया पूरी होइ जाए। लेकिन अम्मा, अब हमका जाए दिया जानू, बहुत लेट हुआ तब। ठीक बा, जा। मुला कौनो चीज घटे बढ़े त बताई। अरे अम्मा, अब तो बेड खरीदवाए दिहू, अलमारी खरीदवाए दिहू, फ्रिज खरीदवाए दिहू, सोफा सेट खरीदवाए दिहू, सोने का सिकड़ी खरीदवाए दिहू, गम्हीर का खर्चवा त तू ही कुली आनी लिहू, अब हमका कवन चिंता बाय? अरे बहिनी, केहू से कहियो ना, जवन अजिया बूढ़ा के जेवरवा रहा कुल सोनवा वाला, वह कुल बेचन है, तब ई सब सामान जुहाए पायन। अरे माई, एतना त हमरी ताई कई देहे। अरे मोरी मैया, ई बुढ़िया चारी वरिया से हमका चौपट कई दियति बिया का? अनाज पानी दई दिहिन, हम कहन चला ठीक बा, नाय न वनके लाई जाए। मुला ये बुढ़ंचा जर जेवर कुल बेच दिही। अब हमसे बर्दाश्त नाई ना, अब यनका बुढ़िया कुछ ना कुछ करइन का परे। गई बड़की जिज्जी, अब मजा आए। कहो अम्मा, ई का हुअत बा? अरे आई गए रे मोटकी, तहिन का अगोरती रहन हमरे। अगोरत ही रही, ठीक बा बूढ़ा, पहिले बतावा ई सब का हुअत बा? अरे तुहे ना पता बा मोटकऊ, कहे ना आई रही बहिनी की बियाह नचाए तो राशन पानी यही से लइके जाब। राशन पानी दे दिहु बूढ़ा, चला ठीक बा। मुला तू अजिया बूढ़ा के जेवरवा काहे के बेची डायो? कुल यनही सबका दे देबू कि हमरे सबका कुछ चाही? हे मोटकऊ, अबही ज्यादा मलिकाई ना देखायो। मलकिन हम होई कि तू? अबही मलकिन हमही न हई। हमार जवन मन कहे तवन करब, जेका मन कहे तेका दियब। अच्छा बूढ़ा, जब तू कुली धना बिटिया ने के दे दिया तिया, तो चला बूढ़ा, तूहू बैठा यही लागे टरकी में। अब हमरे घरे तोहार जरूरत ही नाई ना। जा, वहीं अपने बिटिया खिया रहियो। अरे मोरी मैया रे, अरे कहाँ लेके जात है रे मोटकी? अरे राम हो! चला बूढ़ा, चला यही टरक में तुहू बैठाई दिया था। जा तू अपने बिटिया खिया। अब हमरे घरे तोहे रहे जरूरत ही नाई ना। अरे भौजी, ई काव करती यहाँ? ई काव करती यहाँ? ले जा अपने माई का, वहीं सेवा पाती करा, तब पता चले। अरे मोरी मैया हो, अरे उतार दे रे मोटकी, अरे हम ना जाब रे समधियाने में रहे। अरे राम हो, कैसे ना जाबू बूढ़ा, कैसे ना जाबू? अरे ललका जीजी, मजा आइ गे, मजा। बहुत सही, बहुत सही करती हैं बड़की जीजी। आहि राम हो, हमार माई जाए के हुआँ रहे, हमार बुढ़िया उढ़िया काव कहिहैं। अरे ए भौजी, ऐसा ना करा हो। कहा था ये हटी जा हमरे सामने से। आज इनका बुढ़ंचा के बिना टरक में बैठाए मानब ना हम। चालू करा टरक वाले भैया, ले जा अपन टरक वरक। अरे मोरी मैया रे, अरे मोटकी काव करता है? अरे मोटकी उतार ले रे। उतारी ना, पुतारी दिया बूढ़ा, जा अब समधियाने, जा वहीं रहियो। मारे है अत्ते मचाए देहे है। ओ देखा, घर दुआर हमरे सबका न पूछब न पछुअरब। ढुए ढुए एकदम मारे हैं, ढौना लगाए देहे हैं। जा बुढ़ंचा जा, जा वहीं समधियाने में रहियो, मजा लिहियो, जा। अरे मोरी मैया रे, अरे मोटकी उतारी ले रे। हाँ?